भर भजन वजन गावती हो, त तिनची मनौ लागत है हरेरवा उखारे मा। हाँ हो दीदी, यह त हमहू सोचत रहन। दीदी गावती हो ना, हम पुरवाउब ना। अभक्तिउ बहिनी, तुहू गजब यह मुला, हम तुहका गावे कहत ही त तू हमका कहत यह गावे का। जा हो बनवारी के माई, हमहिन बहुत नीक गाई थी, तू त नीक नीक बढ़िया जनबे करत हू, गौबे करत हू, तुहिन ना गावती हो। अच्छा चला माई, गावत है हमहिन, हाँ नहीं तो। हाँ गावा दीदी गावा, हम पुरवाउब। लइके मुरली, हाँ लइके मुरली, कूदे जमुना में कन्हैया, लइके मुरली। हो कूदे जमुना में कन्हैया, लइके मुरली। लइके मुरली, हाँ लइके मुरली, कूदे यमुना में कन्हैया, लइके मुरली। कूदे यमुना में कन्हैया, लइके मुरली। कूदे यमुना में कन्हैया, लइके मुरली। कूद पड़े बनवारी जल में, ग्वाले रोए सारे। कूद पड़े बनवारी जल में, ग्वाले रोए सारे। कुछ तो ग्वाले घर को भागी, यशोदा माँ को बताए। जल में कूदे रे कन्हैया, लइके मुरली। जल में कूदे रे कन्हैया, लइके मुरली। लइके मुरली, हाँ लइके मुरली। जल में कूदे रे कन्हैया, लइके मुरली। जल में कूदे रे कन्हैया, लइके मुरली। हो कूदे यमुना में कन्हैया, लइके मुरली। कूदे यमुना में कन्हैया, लइके मुरली। वैसे बनवारी के माई, गौहा तहार अब की गझिन होए गवा बा बहुत। अरे नाही हो गब्बर के माई, कुल गौहई थोड़ा आए, यही बंदर गुल्ला महन नौ बाए। देखत ना यहाँ कैसे एकवारी से बंदर गुल्ला जामा बाए। अब बहिनी जवन बंदर गुल्ला जामा बा, जामे बाटे, यही में घोड़गोलइयो बहुत होई गवा बा, एकवारी ऐसे। एकदम यही में जरिया गवा हो बहिनी, एकवारी ऐसे। हाँ हो बनवारी के माई, एका तू जतना हाली होई सके, वतना जल्दी एका उखाड़ उखाड़ के खतम करावा रुआवा, नहीं तो तहार गौहई कुली मारी जाए अब की। हाँ, जब ऐसे खरा जामा रहे तो। जाने हो बनवारी के माई, अब की तुमका बहुत मेहनत करे के पड़े तोहरे गोहूँ में। आ का करी हो बहिनी, देखत यह एतना जोर ठंडी होत बा, मुला तो जियरा हमार मानत नाय। चली आई थी सुबेरे संझा, यही में लागी रही थी, कौनो खान उखाड़ा करी थी। अपनी पतोहिया को बलाए लावा करा, घड़ी घंटा तिनची उखरुआई दे, तंची जल्दी होई जाए। अरे भक्ति बहिनी, पतोहिया का नाम ना लिया, मन से घरहिन का डहर सा पड़ जाए तो वहीं खेतिया में। अच्छा बनवारी के माई, एक बात तो बाय, हमार पतोहिया घरही का कुल काम कइ दियत है लपक लपक के, और घरे काम निपटाए के बाद खेते में चली आवत है। जानत यह बनवारी के माई, जैसे तोहरे खेतवा में एक बारी ऐसे बंदर गुल्लवा जामा बा, वैसे तो हमारे खेतवा में रहा गौहा में। लेकिन तो हमार पतोहिया टाइम निकाल के जवन बाय कुल उखाड़ उखाड़ के खतम कइ दिहिस, एक्को हरियरा नाय रहि गवा बा गोहूँ में। बड़ी चरफर पतोहिया बाय हमारी। बुढ़ंचा नाही तो अपने पतोहिया के बड़ाई करती हैं कि हमका सुनावती हैं। का करी बहिनी, हमार पतोहिया वैसे हइये बाय, त काहे ना सुनावे। वैसे जानत यह गब्बर के माई, जैसे हमरे घर टहलिया रहत है ना दुनिया भर के, बस तोहरे घर टहलियो नाई रहत है। तब तोहार पतोहिया तेज बाय, आइ के खेतवा मा के काम कइ लियत है, घरे के काम कइ लियत है। अब हमरे पतोहिया के चार चार ठो गदहरा हैं, गदहरा का संभाले कि घरे के टहली करे। चार चार ठो भैंस बा, दुई ठो पड़िया बा, एक ठो पड़वा बा। आखिर वनहु सबका तो भूसा चारा चाही। अब एतना एतना गोरू बछरू आहे तो घास पात लागत है ढेर, का करे, कहाँ ले करे हमार पतोहिए। एतना बड़ा हमरे दुआर बा, दुआरवे बाहर तो 1-2 घंटा लागी जात है। घर भर के कपड़ा लत्ता छांटे, खाना बनावे, मांजे सैंते। अरे बहिनी, तो यहाँ कुल में टेम लागत है। अब बिजली तो चलत ही नहीं कि बटन घुमाई दिया, बस चले लागे, कुल काम हो जाए फटाफट। जैसे अपने सब है वैसे हमार पतोहियो बाय। अरे मोरी मैया रे मैया, जा हो बनवारी के माई, का करे तू एतना गोरू बछरू पाले नहीं है। अब भक्तियो बहिनी, गाँव में है तो काहे न पाली गोरू बछरू? है नहीं तो गाँव में है तो का गोरू बछरू ताई एतना न करी? आ ये नहीं गोरू बछरू तो अपने गाँव के सानी हुए। आई हुए बहिनी, तुहिन से का जानी कैसे सपरत बा। हमरे तो एक ठो भैंसियो ना हमरे सबसे सपरे। हाँ, तो वह जाना बहिनी, केउ काहे गुने नीक बा, तो केउ काहे गुने नीक बा। कहो गब्बर के माई, ई तो संझा होई गवा। हाँ, और का दीदी, संझा ना होए, का दिन अब घाम ही रहे। देखत ना यहाँ कोहरवा हो घेरे घेरे चलावत बा एकदम। हाँ हो गब्बर के माई, सही कहती है। अच्छा, अब बस करा हो गब्बर के माई, बहुत उखरुआइल हो, अब बिहान फिर आउब। संझा होए लाग तब तो कही काहे इतना ठंडिया लागे लाग हमरे। हाँ, चला हो दीदी, स्वेटर वही ना पहिरेन, वैसे चली आएन हमहू, ठंडी तो लगत ही बा बहुत। चला तिनची तपता उपता तापा जाए। हाँ, चला हो गब्बर के माई, है घसिया उठाई दिया हमरे मुड़वा पर, चली जाए। सैया मिले ना मन कई मैं का करूं, सैया मिले ना मन कई मैं का करूं, सैया मिले ना, सैया मिले ना मन कई मैं का करूं, सैया मिले ना मन कई मैं का करूं। सोचा था सैया हलवाई मिलेंगे, सोचा था सैया हलवाई मिलेंगे, सोचा था सैया हलवाई मिलेंगे। खाऊंगी छेना मन भर के, मैं का करूं, सैया ना मिले मन के, मैं का करूं, सैया मिले ना मन के, मैं का करूं। अरे रहइ देतिउ बहिनी, अब गावे बजावे क, हियाँ मारे जाड़ा के मारे हमार हालत खराब भवा बा, तुहका गवनई परी बा। हाँ, नाही तो। अरे बनवारी क माई, ऐसे गावत बजावत चलबू ना तो जड़वा कम लागे। अच्छा बहिनी, एका तो हम सोचे नाहीं रहन। भइली अयोध्या नगरिया गुलजार सखिया, हो भइली अयोध्या नगरिया गुलजार सखिया, कि भइली चारों ओर खुशी के बहार सखिया, कि छाई चारों ओर खुशी के बहार सखिया, भइली अयोध्या नगरिया गुलजार सखिया, भइली अयोध्या नगरिया गुलजार सखिया, चारों ओर गूंजे खुशी के बहार सखिया। चला हो बनवारी क माई, पतोहिए तपता उपता बारे होइहैं, चला तिनची हाथ गोड़ सियका जाए। तपता उपता ताप के पतोहिए खाना वाना बनाए होइहैं, खाना वाना खाए के सोवा उआ जाए। हाँ हो गब्बर क माई, सही कहती है, हम तो दुई कवर खाए लीती जहाँ तो हमरे बैठे रहाई सी नाहीं रहत है, वाला रहिन का मन कहत सोवा जाए। अरे बहिनी, वह तो दसा हमरउ बाय, हमहू खाए के नाहीं बैठ पाई थी। चला बहिनी, देखी पतोहिए बनाए होइहैं, तिनची खावा पिया जाए, सोवा जाए। का रे दुलहिनिया, अबहीं नाहीं बनी भवा तोर खनवा? कब बनी होए, आज बनी होए कि नाहीं? कब तू देबू बनाइ के, कब खावा जाए, कब सोवा जाए? आज कुछ चुरबा करे कि खाए बिना मनई भूखे सोए? अरे अम्मा, चुरी न चान बा, भात वात चुराई लेहे है, इहे सब्जिया तिनची पाकि जाए। अबहीं त इहे छौंकत है। आ का करी, सुबेरे ही से त लपटियानी है यही टहलिए में। लकड़ी कंडा त झुरान नाहीं ना, वैसे फुसुर फुसुर बरत बा मजे मजे। चूल्हा बारत बारत फूंकत फूंकत हमार मुँह पिराए लाग। देखत ना यहाँ अम्मा कैसे बरत बा फुसुर फुसुर। जब तेज में बरत बले कब्बा न बना मन बाहर कइ देहे होतेन। जब लकड़िए कंडिए वैसे वदी वदी बा बरतई ना, त का करी हमहिन, केतना जल्दी कइ दी कि यही में हथवै डारी दी। अरे जब जानती है ठंड के मौसम आटे, लकड़ी कंडी भीज जात है कोहिरा के मारा, त काहे ना उठाई के अंदरवा में धई लेती हो? जब ऐसे बहरा में पड़ा रहे कोहिरवा में, त सर्दिया जाबे करे लकड़ी कंडी। मनई कहत कंडी लकड़ी लाए के घरे में धई लिए झूरे। ठंडी के मौसम में कही थी रोज सबेरे चूल्हा बारी दिया करा, खाना वाना बनाई लिया करा हाली से, लेकिन हमरे कहे में लगबो ना, रातिन के बनौबू खाना। जाड़ा के दिन बाय 6-7 बजे सबके खाना बनी जात है, खाली हमरे न बाय जब 11-12 बजे ले बनवा करत ही यही। एतना देर में त मनई भूख के मारे सुलंठ ही जाए वैसे। हाँ? अच्छा अम्मा बस करा, और कुल बनी गवा बाई है, सब्जी तिनची पाकि जाए बस। आया वही तो इहे छौंकती है, तिनची बुलुक जाए, पाके लागे, तब वही लागे परसी परसी दी। अच्छा ठीक बा, बनाई ले हाली हाली। अब अपने बुढ़ऊ तो जानती ही हैं, हमार तो चली जाए, चाहे जब बनाई के देबू खाई लेबे, लेकिन अपने बुढ़ऊ तो जनबे करत हियो। वनका 9 बजे के पहिलन खाना चाही, वनका तो जनबे करत हो कैसे टुनकि जाथिन तीन चार भर में। तो कहूँ गुस्साए गए तो फेंके लगे थरिया लोटा उठाए उठाए। 9 बजे के पहिले वनका जब खाना ना दे दिहू परस के, तो इहे जान लिया तोहर भद्दरे बाय। हाँ? बस 10-15 मिनट बाकी बाय 9 बजे में। जवन जवन न बना हुए हाली हाली बनावा। यही के मारे हम तोका चेताई दिया था, 9 बजे के पहिले बुढ़वा खाना लाए के परस के दई दियो। हाँ, नाहीं तो देर हुए तो तांडव मचाए। यही के मारे पहिले न बताई दे है, जो कुछ कहे तो हमार नाम ना लगायो। ठीक बा अम्मा, अब परस के दई दिया, बस बनहिन वाला बाय। हाँ ठीक बा, परस के लेके आवा हाली, तौलिक हम चलत हई लोटा में पानी वानी भर के दई दिया। हाँ चला अम्मा चला, अब्बा लेके आवत है। अरे आगी लागे जाए, फूंका पड़े जाए बहिनी, का करी यही खाना के चक्कर में का हम चूल्हा में हाली जाई। का बताई बहिनी, हमार मरन मौती बा और कुछ ना। छह छह रोटी खाए रहत ही सुबेरे, मुला का जानी केतना इनके सबके भूख लाग जात है, 9 बजे खाना चाही। एक तो बहिनी ये ठंडी में लकड़ी कंडी ना सुखानी रहत है कि बरी जाए हाली हाली खाना वाना बनैली हाली हाली। सगरो गत यही लकड़िन कंडी वाली बात है। एक जने जवन बुढ़ऊ टूढ़ऊ हैं, वनहु के मार का जानी केतना भूख लागत है, गेदहरवन की नाय। एनहु बूढ़ा टूढ़ा चली आवत ही ना डर लगावे, खाए के नाय बनायु, खाए के नाय बनायु, केतना देर लागे। बड़ी आडर लगावे वाली हैं, आके अपने बनाई लिए। का करे दुलहिन, मरी जाए यही चुल्हिया में का? हे नाही तब खाना, खाना, खाना। सुबेरे तब, दोपहरे तब, संझक तब, खाना, खाना, खाना। मरी ना जाबी यही जड़वा में, हाँ। 10-15 मिनट बाकी बाय। बूढ़न चौनाई के आए रहिन बतावे। ई बुढ़िया तब और हमार नरक करे बाय। जब तक सब्जिया चुरत बाय, तबले लावा अपने माई के लगा फोन लगाई तब आज। हाँ, बहुत दिन होई गवा माई के खबर नाय लिहन। यही टहली के मारा माई से बतलाए के ना टाइम पाई थी। हाँ, दुनिया भर का काम रहत है हमका। हेलो, हेलो, हाँ माई, नमस्ते अम्मा, ठीक है? अरे बहिनी, जवन ठीक है, ठीक है, आज तो पूछा ना। अरे अम्मा, का भावा? अरे बहिनी, आज आपन भैंसिया तुराई गए रही, ऊ दौड़ाई दौड़ाई से कि का बताई बहिनी, बहुत दौड़ाए बा, बहुत दौड़ाए बा। आही रे मोरी मैया गजब। अरे बहिनी पूछा ना, आज एकदम गोड़ वोड़ भंग होई गवा बा वही भैंसी के पीछे। अरे अम्मा, ई भैंसिया तो तोहरे जीव का आफत ही कई देहे बा। हाँ बहिनी, आफत तो कई देहे बा। तब अम्मा कैसे बांधे रहे, ठीक से ना बांधे रहे का? कैसे तुराए गए भला? कैसे त भैंसिया बांधत है माई, रोजे रोजे तुराए जात है। अरे का बताई बहिनी, बड़ा मजबूते बांधी थी, पलाट टीक के रस्सी मंगाए है। मोला कहा जानी कैसे तुराई जात है, भागी जात है। आज सुबेरन के तुरानी आए, अब संझा होई गवा, तब अबहीं के जाए के मिली। हाँ ही रे मोरी मैया, बहुत परेशान करिस तब तब अम्मा तुहैं। अरे बहिनी, पहिलवा तो बड़ी शुद्ध रही है, का जानी कैसे ऐसा होई गए। अब तो बहुत मरकही निकरी गए, एका बढ़ाई से हमें डरी लागत है। ये सोचत है बहिनी, कहूँ से गहकी वहकी आई जाए, तो केतना जल्दी एका बेच के हटाई। हाँ अम्मा, उहे तो हमहू कहत है, भैंस वैस दिहे बेच, का यही ठंडी हम मरती है। अरे मोरी बहिनी, उहे तो करहिन का परे, ई भैंस मारे बा हमका कचुआई देहे बा एकदम से। हाँ माई, देखा गहकी वहकी मिला त निपटाई दिया हाली से। बहिनी, दूध उध जवन दिया तवन दिया भाई करत है, एक आध दुई लोटा, वसे ज्यादा तो परेशान कई दिया था। जतना दूध ना खाए के मिलत है, वतना तो दौड़ाई डारत है, दौड़ाई के निखारी लियत कुली। हाँ? तू अपन बतावा हाल चाल बहिनी, ठीक यहाँ? का करत यहाँ? हाँ अम्मा, हम तो ठीक ही नहीं है, खाना वाना बनावत हन है, भात चुरई लेहे है, सब्जी छौंके है, पाकत बा। अच्छा अच्छा बच्चा, बनाई लिया, बनाई लिया। अब का तैसे बताई अम्मा अपने ससुरे का दुख। ये हमार बुढ़िया बुढ़ावा जमाना है, इनके सबका भिनौखई भुनौखई एकदम खाना चाही। सुबेरे उठ के चाय पीहैं, चाय पी के तब के तुरंत खाना चाही। अब इतना जल्दी जल्दी के बनाई लिए, वतना बड़ा महार दुआर भाई, महारवे बहारत 2 घंटा लागी जात हमें। कहाँ केतना जल्दी बनाई बनाई दी इनके सबका। अरे बहिनी, अबहीं तक तै खाना नहीं बनावत है, इतना टाइम होत बा। आ का करी अम्मा, बैठी थोड़ा रही थी, टहलिन त करती रही थी। एक तो हमरे घरे गैस ही नाई, नाई है, लकड़ी कंडा बाटे, नीक के बरबई नाई करत है, सर्दियान रहत। खाना बनावे त टाइम लागत है, जब चूल्हा में ना नीक के बारे तो। चल ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाई, बनाई लिए जैसे बनत बा। अब 4-5 दिन बाद तोहरे बाबू के भेजब, अब पैसा वैसा दे देब, गैस वैस खरीदवाई देब वही लागी। चूल्हा उल्हा बारे छुट्टी पाई जाबू बहिनी, गैस से भेजवाई देब त। अब का करबू बहिनी, जवन होए के रहा तवन होई गवा। बनाई लिया 2-4 दिन और देखा, तब ओकरे बाद गैस वैस अपन भेजवाई देब, बनावा करियो। हाँ अम्मा ठीक बा, खाना वाना खाऊ माई? हाँ बहिनी, हमरे सब त खाई लिहन। आ तुहू हाली हाली बनाई के दिया खाए, मनहु सब अब खाई लिया तुहू। हाँ ठीक बा अम्मा। करे दुलहिनिया, अबहिउ ना चुरा तुअर खाना? अच्छा रखो माई, फनवा अब सुबेरे फिन करबे। कब से बुढ़ौना का हम एक लोटा पानी दे के बैठी है, कहत है अब खानवा लेके आवे, अब खानवा लेके आवे। का जानी केतना फवन बतलात ही, छुट्टी ना पौथिन फवनवा से। तहार खाना आटे कि बीरबल का खिचड़ी होई गवा बा, चुराई ना आवत बा। अरे मोरी माई, माई, दादा रे दादा। अरे मोरी माई, का भवा अम्मा, का भा? अरे दादा रे दादा, तब भाई तो कही, कैसे इतना देर लागत बा ये सब्जिया चुराई में खाली? का भा अम्मा, का भा? करे मटकी, जवन सब्जिया छौंके रहे, का होई गवा करई हमा के? अरे मोरी मैया रे मैया, ई ता कुल सब्जिया ही जरी गा, का जानी कैसे। मटका नहीं के, सगरा ध्यान फवने में लागा बाटे, सब्जी हरी जर के कोयला होई गवा। अरे मोरी मैया रे मैया, ई कैसे सब्जिया जरी गवा? कब से हुआँ बैठ के हमरे सब लखत है कि अब बनाई खानवा, अब चुराई लइके आवे पतोहिया। हियाँ नानी बैठ के फवन बतलाती हैं, अउ यहरी कराही में सब्जी कुल जरी बरी गवा। सब्जी तो सब्जी, करइहा कोयला होई गवा। अरे अम्मा, ध्यान ना दिया, का करी, हम तो कही धीरे धीरे ऐसे बरत बायो चूरा करते हुए। हाँ, तहार ध्यान ना रहे वहाँ पे, सगरा ध्यान तो मोबाइलिए पर रहे, का खाना बनाउबू तो। अरे बूढ़ा, त का हम जानत रहन है कि इतना तेज बरई लागे, अब मजे मजे बरत रहा, हमका कवन पता कि सब्जी जरी जाए। धरा महारानी फूंक के बैठा कुल। अब जहाँ तोहरे बुढ़ऊ के पता चले ना, तब अब तहार निकाल लेइहैं मोबाइल। का जानी केतना इनके फवन आवा करत, का जानी केतना बतियात हिन। खाना के नाई ध्यान बा, फवन बतलाती रही, फूंक के धरिन कुली। सब तो फूंक देबू, बर जाए, सब सुलगाए सुलगाए धरबू। अच्छा अम्मा, बुढ़ऊ से बताई ना, बताई ना बुढ़ऊ से कि सब्जिया बरी गवा बाय। अब हम हाली हाली छौंक के दूसरा सब्जी बनाई दिया थाई। चाहे छौंका या चाहे भूजा, हम का करी? छौंक छौंक भूज भूज अकेले बनाए बनाए खावही, हमरे सबका का बाय। अच्छा अम्मा, बताई ना बुढ़ऊ से, बनावत हई हम हाली हाली। चल थाई दूसरा सब्जी छौंक दिया बाय। जात हई अब तोहरे बुढ़ऊ से बताऊ, अब खबर लेइहैं मनई तोहार। अरे माई मैया रे दैया, अब का हुए?